आग लागे जाए, सुलगा फूटे, ऐसन पतुआ पे, ऐसन बेटवा पहिया। अभी बताओ भइया, आपे सब बताओ, जेकरे घरे जवान जवान बेटवे रहैं, पतुआ रहैं, तेकरे घर के चलैं बूढ़ा खाना बनावे। अब चली हम खाना बनाई। एक जनी हमरे बाटी भइया, 7 घरी भर सुबह उठत ही। का भई बड़की जिज्जी? हाय रे मोरी मैया, अब तू खाना पानी बनावती है? आग लागे जाए ऐसन पतोहे पहिया। का करी हमार बहिनी, सारा वही झिनकुआ के बप्पा क लागे, उन्हें भगवती माई लइके चली जाए। हमें तो जिंदगिया भर जारी ढारी हुए। अब हमरे बेटवा पतोहे से हमें जारे भूजे सोचत है कि जार भूज देई। हाय रे मोरी मैया, कहे के नाई चाही हमार जिज्जी, बावनपुरवा के आपन गाँव है, लेकिन केहू घर के ऐसा नाई होई कि पतोह खाना न बनावे। जाओ हमार जिज्जी, देख आओ पच्छू दिहवा और पूरुब दिहवा अपने, और आग लागे जाए उत्तर दिहो, देख लो जिज्जी, पतोहिए यह साइत बनाई के धई के खाबो नहीं करती जिज्जी। और जाओ देखो खेते में लागी हैं, सरसों काटती हैं, गेहूं काटती हैं, मटर काटती हैं, आलू खोदती हैं, हमार जिज्जी चाहो काम करती हैं। का करी हमार बहिनी, हमार नसीबिये ऐसे फूटहा रहा कि जवन इनके साथे हमार संगुत परा, एक ठू लाहेक मुनरी इनके नाई जानी थे, दहिजरू पुतहु का एक ठू साड़ी कहियो नाई खरीदिन हुइहैं। हमार भौजी कहती रही कि अब की करवा चौथ ना भूखी रहो, मरी रही है, सुलंठी जई है ये। मम्मी जी, चाय बन गया हो तो दे दीजिए, हम पी लें। आओ, आओ, अबे जरते चैलवा धई दीत है, आओ, आओ, अबे जरते चैलवा धई दीत, बस सुलंठी जाबो, ससुरु पतोह बलबलान हो। मम्मी जी, मैं अपने कमरे में जा रही हूँ, आप मेरे लिए चाय ले आना वहीं। देखियो दखिनहा बहिनी, देखियो, कुल ई बढ़ाई वनही झिनकुआ बप्पा बढ़ाइन है, वकरे सामने हमसे कहिए, "जाओ चाय बनाए लाओ, जाओ खाना ले आओ, जाओ पानी ले आओ।" तू नाई बहार पौतियो, तू नाई माज पौतियो, तू नाई खाना बनाई पौतियो। अब हमार बहिनी वे काम नाई करत है, बैठी रहत है, जानियो। अरे हमार जिज्जी, हम का बताई, ई तो वैसन अंग्रेजी बूकत है, तेरे को मेरे को करत है, जैसे जिज्जी अपने को अंग्रेजी नहीं आता है। अब बहिनी तू ही बताओ, इनके साथे हमार गुजर बसर है, इनके साथे हमार गुजर बसर है? तो अब गाना का गावत ही है, बूढ़ा काजर लगाई लियो, फिर ना आई है जवानी। अरे हमार जिज्जी, ई गाना तो हमहू बहुत नीक लागत है, हमहू बहुत गाइत, हमार बूढ़ा जर जर मरत ही। चाची जी, एक बार गनवा सुना दीजिए। अरे आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। अरे आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। अरे ये बूढ़ा करिखा लगाई लो, फिर ना अइहै जवानी। ये बूढ़ा करिखा लगाई लो, फिर ना अइहै जवानी। अरे दखिनहा बहिनी, बैठ जाओ। अरे हमार जिज्जी, हम तो बैठी जावे। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। अरे ये बूढ़ा बेसन लगाई लो, फिर ना अइहै जवानी। ए बूढ़ा बेसन लगाई लो, फिर ना अइहै जवानी। मम्मी जी, चाय लिया ना मेरे लिए। दलिद्दरवा के बेटी, चाय लिहे आयो, चाय लिहे आयो, न जानी कौन कौन रजवाड़ा घर कई हुआ है। अरे जिज्जी, ना कुछ बोलो, का करबो जिज्जी, पतोही हुआ नाई जनती हो। अरे चाय वाय बनाई हो? हाँ बनाए है, बनाए है। खेतवा में से मरिका आए हैं तो घर तुम्हें बारह प्रकार छान के धरे है, जाने खाबो। यार, हरदम तू काव चढ़ी रहती हो हमरे ऊपर हो? हाँ? देखा थी, देखना है, न काव कह दिया ना, जे खेते जाते थे, मरे जाते, देखे ना, सब मनई मरा परा रहे, सुबह जितना खेते में गए रहे। नौटंकी किहो भर ना, एक बात तू जान लियो, जाने कि नहीं, जितना तू पतोहे के मन पर चढ़ाए हो मूड़े पर ना, उतना तू ही का जानबो, तू ही अब बनैबो खवैबो, हम ना बनाए खवाए पाई, जाने। आए रहन तहार माई कितना बनाए देत रही हम्मे, और तू कितना बनवावत नाई रहो हमसे। बताओ, ई का कहत रहे, जाओ चार काम अपने कइ लियो। भौजी सोवत रही सात घड़ी भर तहार, जाने वो कहवाओ ना। चुप रहो बड़की जिज्जी, चुपाई मारो, आइन के घर का घेरिया पतोहिया आई ही। हाँ, तो हमार कहा मानी होती हो ना, तो डहरा ना भई होती हो। अगर काम करती हो तो हल्लुक फुल्लुक दिया रात, जौन उठा बैठा तोहार भार उबाए रहत है, सरसों काटे गई खुसकते ही नहीं रही है। बहुत ज्यादा बोले भर ना, एक बात तू जान लियो, हाँ, नहीं तो अब्बे तहार देखो का हम करित बाटे। सरसोईया तू काटे हो, हैं? सरसोईया तू काटे हो, जाए के पड़ोसी सरसों कटावत रहो, जाने? एक ठो पतोह लेके आने घर से नहीं निकलती बहिरे, तो नहीं तो घरहूँ करित बाटे। तोरे जात खात से तू वही रहो, तब आज हमारी दुर्दशा है। नहीं हुआ तो ना हमार, सबका मेहरारू रानी बनी रहा थी। मने तू कइ लेबू तो छोट हो जाबू, अभी दूसरे घर के बिटिया है, अभी नाई जानती है, धीरे धीरे उहो पुरान हो जाई तो उहो तोरी के नाई सासू अम्मा हो जाई, सबे नाई शुरू से हो जा, समझी कि नाई? क्या हो गया पापा जी, क्या हो गया? अब्बे आज हम देखो, थरिया भगोना कुल कूच के धई दी था, आज खाना नहिए बनी। अब्बे एक लात मारा, चूल्हा उल्हा कुल फूट जाई। हाँ, आज बनाए बनाए दिया सब खायो, बनाए दिया सब खायो। आज सब घंटा बजायो, टन टन टन। ऐसा है, जौन तै लेके आए रही होस ना, फोड़ दे, कूच दे, जितना लेके साथे आए रही होस। और जौन यहाँ का है, वो हाथ ना लगे, मार दे, हाथ टूट जाई, समझी कि नहीं? तबे ना वैसे वे चुपाई मारे, पर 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 लगाए ही, बहुत होइ गया तोहार। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अब तो खाना नाहीं बनी। अब हम्मे तलाक दियो, हमार बंटवारा कइ दियो, हम्मे बाँटि दियो। अब हम खाना नाहीं बनाइब खवाइब, अब ये नहीं बनावे, ये नहीं पता सुट्टा हऊ बनावे। मारो, मारो, तोरे हिम्मत हो, मारो, अब देखो तोहार का करी था। अब खाना नाहीं बनाइब। अरे ये बड़की जिज्जी है, अरे बड़े जने तू जाओ बहिरे, जाओ, जाओ बड़े जने तू जाओ बहिरे। ऐसा पहले लम्बे हो, लम्बे हो, लम्बे होइके बात कर। और देखने है तो नहीं, हमें पकड़ लेने हैं, ना मार मार देना, तू ढारा बब्बा है हम। अब बहुत होइ गया, हमरे रिसिया लागत बा। छोड़, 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 कॉलर छोड़ दे, कॉलर छोड़ दे, अभी कपड़ा प्रेस करा के आई थी, हमार किर टूट जाई कि नहीं? हैं, नौटंकी करत ही। बोलबा पतोहे कलंक से, बोलबा। तनी छोड़ा तो दखिनहा, हमें छोड़ा तो, छोड़ा ही हमें। अरे नहीं, ये हमार जिज्जी, अरे जिज्जी, बड़ा अनर्थ हो जाई दादा, आग लागे जाए, लाओ खाना पानी हम ही बनाई देई थे। दखिनहा, देख लियो, देख लियो, तू गवाह रही, फिर न कही कि तोरे सखी के नहीं, बड़की दीदी के मार वार बैठे न। देख लियो, और हमार कपड़ा खराब है तो सारा इनका साड़ी आज हम उलट पलट देबे, जितना बक्सन धरे इतना ही आई के, समझ लियो, अब बहुत होइ गए। अरे छोड़ो दखिनहा बहिनी, छोड़ो, छोड़ो बहन, बताई था हम दादा। अरे हमार जिज्जी, ना करो हमार जिज्जी, खाना चलो हम ही बनाई देई थे दादा। देखियो दखिनहा बहिनी, ऐसे छोड़ाए देती, ऐसे रोज बौरान रहत है ये। मम्मी जी, आप पापा को क्यों बोल रही हैं? मैं चल रही हूँ खाना बनाने के लिए। हाँ, हाँ, तो बनाओ ना, के रोके, बनाओ। खाना बनाओ और चाय बना के लेके आओ, हम बैठे कम बैठी है। ठीक है मम्मी जी, ठीक है, आप चलिए, मैं बना लेती हूँ खाना।